ए ढेकलुआ, ढेकलुआ रे, कहाँ गए रहे ते बिना बताए खड़ी दुपहरिया में? आय, कौनी ओर ते गए रहे? पहले जवाब दे। तब हनवे से अगोरित है तोका। ई कुल जौन गोरहरिया बा ना, करिया कलूटा भुजंग होइ जाबो भुजंग। जाले जौन खड़ी दुपहरिया में घूमे। अब भूत परेत लपटिया जाए तो उहो एक ठो बवाल झेली लइके। एक तो इतना गरीबता बाय। तोके देखात ना है रे ढकलुआ, कहिया तोरे अकिलिया बुद्धिया होई? हे अम्मा, काहे तू इतना टर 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 चिल्लात हयू? यही बगीचुआ में तो रहन, गुल्ली डंडा खेलत रहन, अब भूख लाग गए, पेटवा में आग लाग गए तो भागत चला आयन, कहन चली खाए वाए ली, तनी ठूस उस ली। अरे दहिजरक पुतऊ, अकिलिया बुद्धिया भरभ्रष्ट होइ गए का घरा भर के? एक तो दहिजरक पूत पियक्कड़वा, यही कहूँ पी के लोटा हुई, आ तुहूँ जाए के बगीचा में लोट लोट खेले लू लड़कन के साथे। कुल कुत्ता नालायक कुल लड़के बाटे यहाँ गौवा के लुच्चा लफंडा, और वही साथे तुहूँ जाए लुच्चा लफंडा बनत हो। एकदम घरा भर रद्दे होइ जाबो रे, रद्दे। काव अम्मा, काव तू बोलेलिउ? मगरुआ हमार दोस्त हुए, ओका लुच्चा लफंडा ना कहो, ठीक बा? उ हमार बहुत पक्का दोस्त हुए, पक्का। उ हमरे सथवा बहुत नीक से खेलाला, बहुत अच्छा लड़का है। पालागी भौजी, का हाल चाल बाय? कुल हाल चाल ठीक बाय? ई लियो, एनही कमी रहा, एनहू आई गए फाट परे। का हुआ, का? का भौजी भौजी करे हो? चिल्लाए डारत हो। या हमारे भौजी, काहे इतना तू गरम हिउ, पहिला ई बताओ कि ये तुहें इतना गुस्सा दवाई दिहे दादा, लागत है गलत वक्त पे पहुँच गयन। का हुआ, का? पहिले तू बताओ, अपने मुद्दा प आओ। खड़ी दुपहरिया में तुहू आई गयो दिमाग चाटे, चुपाई मार के जवाब दियो और चलता फिरो यहाँ से, समझे कि नाई? मने भौजी, इतना जल्दी तू भुलाई गयू? इतना तोहार याददाश्त कमजोर बाटे? अरे अभी कल्हिए तो आए रहे ना अपन बकाए वाली है, इतना जल्दी तू खरखाई लियत हू, आय? कि भूल जात हू, कौन खर खात हू कि इतना जल्दी भुलात हू? एक तो 10,000 तोहरे सब खाए के बैठा हो, और भुलाए वाला खर ना खाओ, हमार 10,000 सीध कायदे निकाल के दे दियो, समझियो कि नाई? और कहाँ हईन सुक्खे? सुक्खे कहाँ हईन? बुलाओ उन्हें। हे बनवरिया दहिजरा के पूत, पहिले ई बताओ, ते हमसे काहे रोज रोज मांगत है रे? हम कमाए जाइत है? और जेका दिहे रहे, जे तुअर 10,000 खाइसी, जाए के वसे ते मांग, हमसे ते ना मांग। उ पियक्कड़वा दहिजरा के पूत यहीं कहूँ लोटा हुई नाली नरदहा में, जा हियर वहीं, जा दियख पड़ा हुई, निकार वही जा मांग। हुआ से देवाओ का, हमें ना रोज रोज आए हुआ से देवाओ, हमें कुल याद रहत है, समझे कि नाई? या भौजी, सीध कायदे से हमार 10,000 निकाल के हमरे हाथे पोथी पाथ दियो, नाई तो कियस कई दिया कियस, घरा भर हथकड़ी पहिर के जाबो। ई तोहर ढकेलुओ जाई, याद रखो, याद। हे चाचा, ज्यादा ना बोलो, ठीक बा? हम तोहर काव बिगाड़े हन? तोहर 10,000 काव, हम 10 पैसा नहीं पाएन हुए में की। हम तो गुल्ली डंडा गुच्ची खेलीला। अगर ज्यादा बोलबो ना तो पटक के मुंह में मूत दियब, समझो कि नहीं? ए बिट्टा, ज्यादा बकर बकर ना करो, ठीक बा? नाई तो उठाए के हथवा में ऊपरा कई के और घनघनाए के ऐसे गन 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 नचाए के फेंकब, झम से गिरबो झलिया में। ए बनवारी, हाथ नीचे कइ लियो, नाई उंगरी काट के ना तोहरे हाथे में धई दियब। अगर जो हमरे ढकलुआ कुछ कहबो ना, तो यहीं से तुहें हम ढकियल दियब, लतवन मुकवन कचर दियब, समझो कि नाई? हमरे ने बच्चा काहे बोले? काव कही तुहें कुकरू दहिजरक पूतू, अगर जो हमरे घर में और कौनो मर्द होते ना, तो तुहें कुकुर ये दौड़वते न मार मार के, समझो कि नाई? अखिया निकुरवाए गोट्टी खिलौतन गोट्टी, समझे कि नाई रे पतरका सुट्टावा दहिजरक पुतवा? देखो, भलाई करे के जमाना ही नाई रहि गए। ऊपर से 10,000 खाए के बैठी ही, ऊपर से बातें निकरत बातें। आ दहिजरा के पुतवा कहाँ कहाँ चला गए, पाई जातेन सुखवा का ना, तो आज सुखवाए सुखवाए मरतेन उन्हें घामे में। यस मार मरतेन कि काव कही, पकड़ के पेड़वा में टांग दियतेन, यस मार मरतेन उन्हें। खाए के पी के हमार बैठ के 10,000 पचाई लिहिन, पचाई लिहिन, इज्जत खोरवे, पचाई लिहिन, पचाई लिहिन। ए चाचा, औकात में रहो, समझो कि नाई? जब ढकेलू आ जाई अपने उपहे ना, तो तुहे नाई समझी कि तू हमार चाचा हो कि चाची, समझो कि नाई? और इज्जत खोर हमरे नाई हुई, तू हो बेइज्जत खोर, बेइज्जत खोर हो तू। ए चाचा, अगर जो हमरे अम्मा से अच्छे से पेश नाई आयो तू, तब ही तुहे लोटाए लोटाए मारब। और चला जाओ हमरे दुआरी से सीध कायदे से, नहीं कुकुर ये सब डंडा लेके खदेरब और टनटनाए पूछ भगबो यहाँ से टन्न से, समझो कि नाई? ठीक है, जाइत है। बित्तऊ तोहसे तो हम बादी में निपटब। ए मोटका, तू ना सुखे से कहि दियो, बिहान हमरे पैसा में रबड़ लगाई के बकायदा ओकर रखे रहिहैं। और न जनाई दियो, वार्निंग दे दियो, वार्निंग कि हम बिहान आई फिर और अपन पैसा लइके जाब। खाए खाए बैठा हो तोहरे लोग। आइब याद रख्यो, इज्जत खोरवो से कहि दियो, कहि दियो सुखे से, बिहान चार ठू मनई बलाइ के लेके आइब, और वही दुआरी थुकवाइब, याद रखियो, बेइज्जत कराइब बेइज्जत, और सूद ब्याज सहित आपन पैसा लेके जाब, समझो कि नाई? थुक के चटाई लेब, चटाई लेब बिहान, याद रखियो। जा रे, दूर, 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 जौन करावे तौन कराइ लिए, चल, दूर। हाँ, दूर, दूर। तबनवे से नाई बोलित है, तू बहुत अपने आप के साँड़ा बनत हो। बनवरिया दहिजरा पूतू, भाग जा तू कि नाई हमरे दुआरी से, नजर ना आयो, समझो कि नाई? अरे, जब हमरे आटत रहा, आय, तो भुलाई गयो, आय, आय, लील, लील गोसवा मछरिया जात रहे हो, अब आज गरीबता आइ गए, तो पहिले आइ गयो कर्जा माँगे, आय? तोहसे 10,000 उधार का लइ लीन, तोहरे ऊपर तो पहाड़ टूट पड़ा। इतना न धनी होते तो और तोहरे और आग लाग रहा दिमाग में, तोर भेजा हुआ कि शैतान के घर। चला जाओ चुपाई मार के दुआरी पै के, अब बहुत होइगा ना, गढ़ाई जाई अब। आज यक्को देहिया म कपड़वा बची नाई, फार दिया कुलिए। आज इतना गुस्सा लाग बाय, नजर के सामने से हट जाओ बनवारी, हटी जाओ। अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, नाली नारदा में दारू पी लेने दो। अरे बेहल्लऊ, तू गाना गावत हो या? यहाँ हमरे दिमाग पे सवार होइ गए रहा बनवरिया, और तोहरे गाना सूझत है, नाली नरदहा में दारू पी लेने दो। जाते हो नहीं गू मूत पीते हो, क्या तुहें रुआकत थोड़ी ना है? और ई कहाँ फुअर उअर लाए रे? कहाँ ते रहे पहिला ई बताओ, ई कैसे अखिया दीदवा कुल फुअर आए? आय? काहे नहीं अपन तब खोपड़िया कुल फुअरी के निकारी आए वहीं गू मुतवा वाला। कौन मेर ते होई गए रे सुखवा, कौन मेर ते होई गए? जिंदगिया हमार ते नरक कई दिए रे नरक। चाहे ते जैसन हो रे, बिहान ते वका 10,000 बनवरिया के मुँह पे ना फेंके ना, तो का हम घर से फेंक दियब, जाने रहे ते। अगर जो ना ते कहूँ से दिहे, ते काहे नहीं कमाए में ध्यान देते? तोरे लड़कन बच्चन कैसे जीहे खइहे बताओ? कौन मेर ते होई जाते दिने दिन, एतना ते बिलाए गए रे, एतना ते रद्द होई गए। मार नाई तोका परत है, अगर चार बेलना रोज सुबेरे मरते ना, रोज तोका प्रसाद मिलत तो ते एतना बिगड़े नाई पाए होते। बहल्लवा, ए बहल्लवा। कौन बनवारी, कैसन पैसा, और कौन है वफा? हम तो हैं बेवफा, हम तो हैं बेवफा, हमें किसी का नहीं है पता। सुखे है एकदम बेवफा, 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 वाह, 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 वाह। हम तो हो गए लापता। क्या क्या शायरी बोलता है सुखे, वाह, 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 वाह। काव ते बड़बड़ात है? लाई आई दो तीन बाल्टी झुअक दी मुड़िया पे, तब ते होश में अइबे। ते निकर बिहान से घर में मइसे, निकर ते संझक दारू ठेकी पे जाए खत्ती। ना निकरेन हम तोरे पीछे, महक के लुक्की लइके, और छुआवत लइके आइब घरे तक, और भागत चिल्लात अइबो कि ओ मोटकी तो छुआए दिस लुक्किया, ओ मोटकी तो छुआए दिस लुक्किया, छोड़ दे रे मोटकी, छोड़ दे। बिहान दिया बारब लुक्का, छुआवत लइके आइब रास्ता भर, तब ते सुधरबे, नाई तो ते सुधरे वाले में की नाई हो रिया सुखवा, नाई सुधरबे ते जीवन में। हाँ अम्मा, ई दादा के जब तक लुक्का नाई छुआए जाए ना, तब तक ये सुधरे वाले में के नाई हुए। वहीं और जाए नकिया बोर दो नरदहवा में, वहीं कहूँ नरदहा हुई, वहीं हम सुसु सुसु किए हुए, हम जाओ बोर दो नकिया, उहे उ मांगत हईन। दादा एकदम बिलाए गईन, बिलाए गईन, एकदम बिलाए गईन। या ढकलुआ, उहे करही के परी। बिहान से जब तक नाई इन्हा हम अपने कब्जम करब, ये कब्जे से बाहर हुई गए हैं। बिहान से इनके सुखे शरीर पर दावा ठोकब, दावा। देख लिहे या बिहान से निकरे या घर से, ना दोनों हथवा गोड़वा बांध के ना टांग दियन कि तब कहो कि हमार मोटकी नाम रहा। तुअर तो जिंदगिया भर मोटकी नाम रही, मोटकी नाम है, मोटकी नाम रहा, मोटकी नाम रही, जिंदगी भर मोटकी। कितनो ते कम खा, लेकिन रहबे जिंदगी भर मोट। ताज ते धनदूषण हो, धनदूषण, धनदूसड़ी, या हमार धनदूसड़ी, हमको सोने का ठिकाना दो, ठिकाना। बिछाओ मेरा बिस्तरा, मैं सोऊं आराम से। सुखे को नींद आ रहा है, नींद। ए कुकुरा, जाते नाई कहूँ गल्ली घोच्ची म सूत, जा। कुकुर हो, जा, दुम दबाए के जा। कहूँ मोहल्ला टोहल्ला में दियक जगह वगह पाओ, ई सोई जा चुपाई मार के गल्ली घोच्ची में। कुकुर के जात, कुकुरे के ठिकाना पे सुती हैं, घरे दुआरे नाई सुतेलिन। जा, निकल जा तू घर से, जा। और सूते से पहिले याद कइ लिहे, पैसवा बिहान दइ दिहे बनवरिया का। चार मनई के लाई बेइज्जत कराई, तो हम वका नाई, हम तई के मारब, चप्पल है चप्पल मारब। उ मार मारब कि देखे वाले देखिते रह जइहें, समझे कि नाई सुखवा? पी पी दारू कुल उड़ाइ दिहे ओकर पैसा, उ आवत हमरे ऊपर चढ़त, हमरे मूड़ी कपारे पे बैठत है कुकुरा। जा, सुत जा चुपाई मार के, ओकर पैसा बिहान दइ दिहे। कैसन पैसा और कैसन बनवारी? फिर नाई तोरे याद रहि गया। चला जा चुपाई मार के, बस बहुत गुस्सा लाग है, अब गुस्सा उतरवाओ ना है जुनिया, बस। दोस्तों, वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज सब्सक्राइब कीजिएगा, लाइक कीजिएगा और ज़्यादा से ज़्यादा लोगों को शेयर कीजिएगा। बाय बाय, टेक केयर। और दोस्तों, आप लोग देख तो लेते हैं पर लाइक और सब्सक्राइब नहीं करते हैं, तो प्लीज सब्सक्राइब भी कीजिए और लाइक भी कीजिए। Bye bye. Video अच्छा लगा हो तो कंटिन्यू देखते रहिए रिंकी cartoon comedy channel. Bye bye, take care.